हाँ। दनादन उठा के धर दी, अगर पानी बरसे पाए तो कुल भीज जाए, कुल मेहनत पानी फिर जाए। दना उठा उठा धरी। एक तो बेटवा पतोह ना है, सारे कुल उठा ना है, कुल भागा है बम्बई नैहरे कुल। हाँ, हाँ, बुढ़ऊ। ए बुढ़ऊ। ए बुढ़ऊ। बड़ी मजा आवत है। अरे पतोहिया कहाँ गई? मजा आवता? हाँ, बड़ी मजा आवत है। नेउरता तो ये बलिया गणिया ना आई कि तुम सबके मजा दिखाई देत। अरे पतोहिया कहाँ गए? खूब सेवा पानी करा। जाबे ना भगबे, भगबे ना तकाई। ना भागे। हाँ, ना भगबे? ना भागब हमने, ना भागब। भाग, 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 भाग। ना भागब, ना भागब। भाग, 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 भाग। सारे हन मजा लेवे सारे। बुढ़ावा सराउ लोगे, तो उसमें बुढ़ा जाबा, हमसे ज्यादा बुढ़ावा सराउ लोगे, ढील हो जाबे। हम तोके सरा देती, जा, बुढ़ा जाबा, आज ढील हो जा, बुढ़ा जा, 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 बुढ़ा जा, बुढ़ावा मजा लेता, जा। हे लखे, 1 बजे से फरियावे के मन नाई करत। और यही के नाते भाई साहब हम जानला कोई गाँव में से जौन है, वो अपन घर हम बगले बनवाए ले है। वो किचाहिन, वो किचाहिन होई भाई कड़ा ने, तंग आए गिरे, तबे हम अपन घर बगले बनवाए ले है। यही के नाते हम भाई अलगिया गए, अपन अलगे बनवाए झगड़ा कैले ही भाई साहब, तो कहीं जौन है, आवा फरियावा, और बिना मतलब कोई पेरा चालू कर नहीं राजू अपना के। उहै बात ना, कहीं पहले अपने की यहाँ देखा, हाँ। बाद हमार देखा। अरे का हो काका? अरे तनी आराम करा, बुढ़ाई अवस्था के शरीर बा, तनी आराम करा, जौन है उहे खाए पी के रेस्ट करा। हमेशा सुबेरे से तू खुरखुर, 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 खुरखुर लपटा है राजू। चला जाबा, कुछ लइके ना जाबा, कुल यहीं रह जाए। अच्छा भैया, तनी बैठा, बैठा 2 मिनट तनी, तब चलिए, बैठ। ऐसा ना बच्ची ने, बेटवा पतोह घरे थान ना आए। करे के बा हम ही करब। उन्हाने सारे नैहरे चला गए हन, एक मिला बाहरे कुल गए हन, औते हन एको मिला। बता का करी तब बतावा। त मन बढ़ाइबे त और का है? हम नाय मन बढ़ावे, अच्छी अपना ही सारे कुल ना अरे आवत जब बोला। काम धंधा फैला बा त एके करे धरे के नैहरे कौन जरूरी बा? को भाई साहब? दिलीप भैया देखा एक बात बताई, ऐसा में जुग जमाना बहुत ही खराब चलत भाई साहब, इतना जुग जमाना खराब चलत है ना, अब यह बा अब बेचारू मेहनत मजदूरी कई के, जान ला कि एक गोड़े पे नाच के जौन हौ मजदूरी कई के पैसा कौड़ी लियाए के जौन हौ दूनो बेटवन के अपने पढ़ाएन, इंजीनियरिंग करवाएन जाने। हाँ। और देखा बा तू ना जान तनकरे बारे में हम, लेकिन आवत जात है भाई, रोज जानत है। हाँ, हाँ। ठीक। दूनो लड़कियन पढ़ाएन और पढ़ाए माने भेज देहेन जौन हौ नौकरी बदे अपन जौन हौ बम्बई। अब गएन सारे जौन हौ बम्बई अपन नौकरी पाइ गएन तो कहो कक्का तो वहीं अपन उन्ने जौन हो पटाए ले रहन, तू देख के बियाह करे रहे। अरे बच्ची, ओरे पटाए पटाए अपन शादी कर ले हैं। हला देख ले। अरे राम। अबे पढ़ाई लिखाई के भाई साहब भेजन बम्बई कमाए बदे, जाए के उहाँ सरऊ दुई पैसा कमाबउ करन, तोहरे अपन सेटिंग बनाई, बियाह शादी कर लेहन। और बाप के पूछहु ना आवतन सारे। पूछा ना आवतन सारे। बतावा। कैसे रहत हन, कैसे ना अरे, रहत हन। हम कहाई था कि महतारी बाप कितना सेवा टहल कई, कितना बड़ा करत हन, खियाए पियाए के, हैं? ऋण कर्जा लइके, रुपया पैसा लइके पढ़ाई लिखाई करवावत हन। भैया के बात हम ओनहु के शौक होत, हाँ, अपने बेटवा के बियाह करी, ऐसन पतोह लिया, हैं? बताओ सार, बियाह हम नहीं बोला, मान ला कि कई लिए लव मैरिज, बोलावे के चाहत रहा बाप के। अरे काहे नहीं भाई, मान ले तू कई ले, सेटिंग बना लिए, ठीक है, लेकिन कम से कम अपने बापे के बोलाए होता, बियाह फानत रहा, जौन हो आशीर्वाद ले होता बाप के। आशीर्वाद ना दे बच्ची, यही तो फोन लगा के कुछ नहीं के है? का कही बच्ची, सारे कहते न, तू अपन वही देखा, हमने यार अपन देखत है। आय? कहाँ तू रहने अपन वही देखा तू, हम अपन यहाँ देखत है। तब? खेत कियारी कुल अपन देखत ही बच्ची, इतना काम पड़ जात ने, हगई मुतई ना जाए पावत है। ओहो। ते का खे बनवाए ले लैट्रिन वैट्रिन ना? लैट्रिन बनवाए बच्ची, वहीं में ना जाए सकी, इतना काम बाटे। देखा है दिलीप भाई, एक बात बताई, धिक्कार है ऐसन लड़कियन पे यार, ऐसन लड़कियन पे धिक्कार, ऐसन कमाई पे धिक्कार। कहो बतावा, बुजुर्ग बाप बेचारा घरे पूरा जिम्मेदारी लेके अकेले राजू, अब इतने बड़े घरे में जौन हो माने मड़ैया ही रहा, एक आदमी कैसे रहे? कैसे रहे? सही कहत है। बोलना न, चालना जौन हो, यहाँ तक के सारे हम सुने हैं कि बहुत लड़कियाँ आई या नहीं मजा लेते हैं, खुद गया के इनके गाड़ी में भाग जाई। मजा लेते हैं तब। और जानते हैं, अब जवान लड़कियाँ मजा लेने, हाँ, वो लेहरा करा गोदिया चपहार देवा करा, मुँह सुँह फाड़ जावा करे सारन के। अकेले ही रहा ना, जे वहाँ कुल लपट मार दी हैं। वो मार क्या दे ही जौनो कैदा कि यहाँ मजा लेते हैं जौनो बुढ़ापा आदमी के, मार देवा सारन के। हाँ, बच्ची सही कहे। अब अगर मजा लेवे तो अब मारब हम, अब मार देब हम। कहो कक्का, खाना पीना कैसे होत है? खाना पीना बनाए बच्ची हम, बनाए खाई। बतावा, इहे मतलब लड़किया बच्चा बड़ा कइ देन, बुढ़ाई देन अपने हाथे मतलब निकरत है? का मतलब निकरत लड़किया बच्चन के? जब अपने हाथे जारे भूजे तो लड़किया मनई का कहत है, कितना पूजा पाठ करत है, कितना देवी देवतान का, तब जाके लड़किया बच्चा पैदा होत है ना। लेकिन आज लड़किया बच्चा सारे इतना बड़ा होइ के नालायक होइ जात हैं। इनकर दुर्दशा यार, का बताई? दिमाग लगाई देई क्या? नाहीं, कुछ दिमाग तो लगाए दे भाई साहब, हैं? आँय? नहीं, बेचारे बुढ़ाई दे। कहो कक्का, बुलाइ देई सारन के? हाँ बच्ची, बुला देते। भागत के यहीं एकदम भागत के। बुला देते बच्ची, जीव अनमान होते अपने बेटा के देख के। जीव अनमान नाहीं। हाँ। भागत के आ जाए, यहीं पकड़ के सारे फैसला करवावा जौन हउए। हाँ। फैसला करवावा, अब हमने आई जाब, अगर ज्यादा अंडा बंडा करिहन, गिराए के पेड़े में बांध के मरबऊ करब। हाँ बच्ची, हाँ, सही कहते। बुला दे बच्ची, तेरे नंबर ए उमेश भाई, न कौनो जुगाड़ लगइबे न भाई साहब, मर जइहें, पता ही न चले, एक हफ्ता बीत जाए, पता न बुढ़ऊ जियत हन कि मरा है। बतावा। कौनो उपचार तो लगाही के पड़े भाई साहब। रुका रहा, एक काम करी। टेंशन जिन ले तू। रोशना के पास ओने के नंबर होबे करे, बातचीत होत होए बराबर। हाँ, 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 सही कहा, सही कहा। हाँ। टेंशन तोहे बतावे के चाहे, कम से कम कुछ हम सब आवत कक्का हो, आज तोहार हम हला भला करत है, टेंशन जिन ले। हाँ, बच्ची, हला भला कर। हमरे लगे खें वाले बच्ची, ऊपर से गिरी फूट गई। अच्छा, ई का थे? पतोहियन फोटो उटो भेजने, पतोहिया बाटिन ठीक ठाक? हाँ, पतोहिया बच्ची एकदम सुंदर सुंदर है रे, हाँ? गोर गोर, जैसे अंग्रेज फेल। अंग्रेजिन है उन्होंने? हाँ, उन्होंने इतना बड़ा बड़ा जींस पहनत हिन जाने, और बड़का बड़का चश्मा लगावत हिन। अरे बप्पा हो भैया, अब यही बा, अगर उन्हें बाई चांस यहीं आउ जाही, तब तो भाई साहब पूरा गाँव में जौन हो अन्नोर हो जाए, फलाने के पतोह आई हो। अरे राजू। एक काम करा जाने, अब तो बोलाई। बोलावा तनी। खाली नजारा देखे बदे भाई। हाँ। अंग्रेजिन से बियाह करे, वो बड़ी मजा आए भाई साहब। बहुत मजा आए यार। बोलावे के परे। कक्का हो, ऊ मजा आए, तोहार बुढ़ाई पार होइ जाए। हाँ, बच्ची। नहीं? बोला लेते तो हम देख लेते अपने पतोहिया के। हाँ, पतोहिया देखबे और बहुत सिस्टम तो दोनों देखे के मिले, जब इतना बड़ा बड़ा पहिर चलही। हाँ, बच्ची। रुका। अरे, नहुक जीवान मान होइ जाए। अरे, खूब की। फरहरे खाए पिए लगी हुई देख ताक के। हेलो, हाँ रोशन, अरे कहत है कलुआ के नंबर होए का, जवन बम्बइया कुल रहाई लागेन? अच्छा, अच्छा, एक काम कर बच्ची जाने, तैने अपने से लगाओ कॉन्फ्रेंस करते। ते सुन, पहले हम जितना कहते उतना पहले सुन, कॉन्फ्रेंस कई दे जौन हउ, तै बोले जिन, न, तै बोले जिन जौन हउ, हम डायरेक्ट बोले चालू कर देते ही। हाँ, हाँ, लगाओ, लगाओ, लगाओ। लगत कक्का। हेलो, कल्लू, अरे हम उमेश बोलत है, उमेश गाँव से। अरे हमें नाहीं पहचानत है? ए तोहरे घरा के पिछवा जौन नयका घरा बनवाए रहे, भुलाई गया? हाँ, पहचान गया ना? अरे हाँ, एक नाते फोन लगाए है कि तोहरे बाबू के नाम पे 5 करोड़ के लॉटरी लगी भाई साहब, पता नाहीं कैसे। अब उहे कुल आदमी वादमी जान लब आए हैं तोहरे घरे, मजे के आदमी आहन, जौन हो पैसा कौड़ी जौन हो देहे न, 2 करोड़ देहे न, और कहत हैं जौन हो कि माने और एक हफ्ता मिल जाए। त हम देखा भाई साहब, जौन हो देखा, तोहार बाबू इतना पैसा का करही यार, तुसबे जौन हो आए ओके पैसवा सम्हारा, पता लगा पैसवा जौन हुए घर में धइ दे या चोरी डाका पर जाए त का होए? अरे दत्त राजू, नहीं त मजाक वाली एमन कौन बात है? वही कुल मजाक वाली बात है। अब भाई मजाक लेत हो जी ना बा। अरे इतना पैसा ले है ना, अब जब पूरा गाँव जनता ही बा, कितना पैसा इनकरे ले लगे आए, 5-5 करोड़ रुपया जौन है, 2 करोड़ नहीं मिली चुका बाटे। अब भाई घरे में चोर डाका पर जाए, पैसा लेके भाग जाए, जौन है तोहरे बाबुओ के मार दे। हाँ, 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 आए, ठीक, तू तुरंत निकला, 2 करोड़ मिल चुका बा, रखे हैं बक्से में। फ्लाइट से, फ्लाइट, फ्लाइट, फ्लाइट से। अरे, त कैसे बताई, इनकरे पास फोनउ तो नाहीं दे है, तो मोबाइलउ नाहीं दे है, जौन हुआ कि भाई जौन हुआ करे, दूसरे के मोबाइल में तुसबे जौन हो, कभी होइ जाए, तो होइ जाए। हाँ, अरे, ठीक, तू जहाजे से आवा, चाहे जेथा से आवा, आवा भाई साहब, हमार फर्ज राम बताए दे। ठीक बा, ठीक बा। जय राम जी की। अय्या कक्का। कक्का हो, बताए दे तोहरे नाम पे लॉटरी लगी बा। अब कहा थन बाबू के नाम पे कितना पैसा के लॉटरी लगी बा, हम आवत है तुरंत जहाजे से। अरे हे कक्का, आ जाई, आई अथन, संझा ला आई अथन ना। और जान ला संझा का आई जाए, पूरा गाँव तू पंचायत बटोरा। हाँ, सारे बांध पेड़े में। हाँ, पूरा गाँव पंचायत बटोर के सारे बांधा जौन हो, एन्ने हमें छोड़ देन, एन्ने हमें खर्चा बर्चा दे, हमें देखें, एक मिला सार घरे रहे, तो एक मिला बम्बई जाए, फिर एक मिला घरे आवे, तो उ बम्बई जाए, हमरे लगे बराबर एन्ने रहे, और एक जौन हो गए विदेशी पतोह यहाँ रख, चाहे हमार सेवा पानी करे बदे। और अगर ना मानी ना, तो गिरा के हमने मारा सारे, जाहू दे परदेस। हाँ, बच्ची, हे उमेश भाई, उ कहा ना आयो कि मेहररुआ लिया आवे के यार। अरे भैया के बात जब उ आवत मेहररुआ छोड़े, सार मेहररुआ लिया आई कहीं दूर मिला है। हाँ, हाँ। भला मेहरारू छोड़ी है। कक्का, अब देखा, जब ओन्हें आई जाई ना, खाली खबर पहुँचवाई दिए, तुरंत आई, पूरा गाँव का आदमी हम बटोरा। हाँ, बची जो। ठीक बा ना? हाँ, चला दिलीप भैया, चला, चला, काम हो यार, केहू खला भला हो जाए भाई साहब। भाई, बुढ़ाई दाएं। चलते कक्का, बोला जरूर, आई जाते। हाँ, ठीक बोला।